चुगलाई नहीं करत। अरे, चल। चल, घर भी जल्दी बोल, चल, दूरी चल। दिमाग खराब। जा, साले, मार, घर निकल। ए, चल, भाई, चल, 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 चल। राज, ए राज, फोनवा पता नहीं काहे सरवा ना लगत तारी। कहाँ है रजवा? हाँ बाबू। यहाँ आओ। आवत है। हाँ बाबू। कहाँ रहे रे? बाबू, साइकिल पोछत रहे। देखत है मोबाइल में फोन ना लगत हुए, देख के। बाबू, फोनवा लगत हो, लेकिन उन्हें उठावते ना है। अब पता नहीं का होई है, काहे के उठावत ना है, कुछ समझे में ना आवत हो, का करी अब। ला फोनवा पकड़ा, हम आवत ही। कहाँ जात है तैं? अरे आवत ही बहरवा से कुछ देख के। आओ अच्छा, पता नहीं काहे लगता ना हो कि वो सब उठावता ना है। अरे फोन आई है। हेलो। हाँ भैया। अरे यार, तू कहे रहे जौन हो कि सुबेरे टाइम देहे रहे 9 बजे का, अब तक आया ना है। हाँ, आवत तो तोरे यहाँ रहे है, आइ गए रहे, तोरे गाँव तक आइ गए रहे, तोरे आस पड़ोस का आदमी मिला रहेन है, वहीं बातचीत होएला। और तोरे लड़किया के बारे में पूछे पाछे लागे, बहुत अच्छा समाचार ना बताएं तोरे लड़किया के सब। हेलो, हाँ, हाँ, का कहत रहा भैया? अरे भैया, हमें एक नगद लड़किया से शादी करे के रहा, दारूबाज लड़किया से हमें शादी ना करे के हवा। मतलब भैया, का कहे चाहत है तू? अरे राजू, तहार लड़िकवा बहुत पियला हा। अरे भैया, कौन सरवा कहत रहा? अरे बतावत त है, जौन हो तोरे गांव देश के मिला रहन, उन्हीं सब बताएन है आस पड़ोस को तोरे। ई देखा, गलत कहत है, कौनो बिगाड़त है शादी। अरे यार, सही बात ह। हम देखे जौन हो, तोरे लड़िकवा के चचा जौन हो, डंडा लइके हेरत रहन उन्हें मारे बिना। नमवा बतउबा? अरे का तोहे बताई, मार करउबा का? अरे ना, मार करे के बात करत है तू, हमार शादी बिगड़त हो। रजवा, हाँ बाबू। यहाँ आवत। आवत है। चल यहाँ बैठ। तैं मारे नाक कटाए के धइ दे। नाक कटाए दे? बाबू, तहार नकिया तो एकदम तंदुरुस्त हो, ठीक ठाक हो। तैं हमसे जबान लड़ोगे? तोसे के जबान लड़ाए, तू इतना गुटखा खात है। का रे, तोर बियाह कौनो बिगड़ाए देहन? बियाह बिगड़िए? तैं दारू वारू पिए थे का? नाहीं बाबू, कौन कहत रहा दारू पी था? कौनो बिगड़ाए देहन बियाह तोर। कौन बिगड़वाए हो? अब ओके पता लगाओ, बियाह तोर बिगड़ा हो। कौन बिगाड़ी सरवा हमार बियाह? त केहू से बताए होबे? नाहीं बाबू, कौनो से ना बता रहे कि हमार बियाह परत हो। तब कैसे बिगड़िए? पता न कौन बिगाड़ दे सरवा। फोन आ रहा वहाँ से, कहन लड़कवा तोहार बेवड़ा हो। त दारू वारू पिए थे का? नाहीं बाबू, के कहत रहा दारू पीत हम? नहीं त कहत रहन कि तोहार लड़कवा पिएला हो, गाँव से पता चला है। केहू से बताए होबे तब उन्हें पता चला। ऐसन त केहू से हम बताए उताए ना रहे। खियाल कर। तो खियाल करत ही। वही सब सारे त हमें पिएला लागत है, न त घरे एक बात सुनत है, न त काम करत है। अउबे राती के घरे जौन हो कि खाली खाए के बेवड़त है। कैसे हाथे में घाव लगा रे? अरे का बताई बाबू। अरे का बतउबा तू हमें, कतो पी पाए गिरा होबा, का बतउबा? बाबू तू ऐसे कहा था तो गाँव वाले कहबे करिहैं। अरे गाँव वाले का कहिहैं, जवन करबा उहन सुनबा। हम तो दारू उरू ना पीत, कौन कहा था तोसे? एक त कतौ काम धंधा ना पकड़त है, बियाह कहाँ से पड़े? चल अच्छा, तब टेंशन जिन ले, हले लोटा पानी लियाओ त हम दूसर लड़की देखी थे तोके। दूसर लड़की? ए बाबू, हमें ये लड़की बहुत पसंद रही। चल अच्छा सारे, जो पहले पानी लियाओ। सही ही समझ आवत है, ये गिरी और पूछा कर। ससुर कहे यहर वहर बेवड़त है, दारू पियत है, तो यह लड़कियाँ तुम्हें पसंद है? पहले जो पानी लियाओ सारे पी। इनका ससुर का चाल करतब इतना खराब हो, दूसर देखी भवन बिगड़िया, ये यही से करे के फेर में पड़ा है। पता न कौन सदिया बिगड़वा दे सर हो। एक तो यार हम अपने बाबू से परेशान है, कौनो कुछ कह दे तेन मान जाते हैं। ला पानी ढेरे परेशान रहे। Thank you very much. का बात बा, हेमंत, बता। बताई यार, आज रजवा में जानत है, बियाह तोड़वा दे। कैसे हो? तो पता देखुरवा तो नहीं भड़का दिया, अंदर भड़का दिया। तुहैं कैसे पता चला ओकर देखुआ आवत है? बताए रहा हूँ, दुकान में बैठा रहे, सामान मान लेता, उससे पूछ लिया। अच्छा, वो जो हम बतियावत रहा का? हाँ, हाँ, वो आदमी तोड़वा दे से दिया। अच्छा। कौनो के तो ऐसन बताए ना रहे। पता पता न कौन सा गद्दारी की हमरे साथ यार। अरे साला। प्रोग्राम हो का? प्रोग्राम हो, लड़की वाले हमें देखे आवत हैं, तो वह तैयारी में जुटा है। ठीक तो जा। किसनमा के बताए रहे हम। आज इन्हें मारब ससुर के जरूर, हमार शादी तोड़वाए हैं न। अरे का राजा हो, बैठा। का रे, तोरे पेटे पानी ना पचा? का भैया? अरे कैसे करता है? धोखेबाज सारे नहीं थे। तोर ना हो तो सारे सोचे थे सबका ना होए। अरे का ना होए? तोर तै बुढ़ात है सारे, हमहू बुढ़ाई। अरे यार। का भे हो? काहे इतना गुस्साते हो? ई सरवा हमार शादी तोड़वा दिएस। का तो हम बेवड़ा है, हाँ? दारू पीत है। ना यार, हम इसमें इसे कहले ना है हम। नहीं तो बहुत ही कुल करत है। तो चुगलाई नहीं करत है। अरे, चल, चल, जल्दी बोल, चल, दूर चल। दिमाग खराब। जा, सारे, मार, निकल। बहुत मस्त लगी रे। ओके। लड़की दूसरे की सारे, अरे, गाड़ी क्या अपने साथी साथ। आज मैं शादी करना दूसरे को। अरे, शादी तो मर गए ना। इन्हें मारे चाहिए। इस तरह हमार शादी तोड़वाए, देख ले। और क्या तोड़वाए? हमें क्या मालूम कि कौन शादी तोड़वाए? काट दिया, काट दिया, बदल गया ना। ये खुदा, रुक, रुक, रुक। ये खुदा क्या है, सुने? तैं तोड़वाया, तो वही बता रहा हूँ। अच्छा, तो वही बता रहे हैं ना। और क्यों ना बता सका, वो दिन दुकान, वो दिन खुदा कसम, दुकान के नाम, खाता के जंबे ना कर। दुकान के नाम नहीं। अरे, अब पता नहीं, का तो बसाई तो वही जाना था, गाँव देश के तू ही रहा, हुआ दुकान पर पता नहीं क्या रहा। कौन जाने के बियाह पड़े वाला है, बियाह छूट गया, और का? दोस्ती में से गद्दारी कर जावे। दोस्त यार है, तुझे मैं दुश्मन हो जाता है, बाकी सब देख रहा हूँ, वहाँ उठाई एकदम। गद्दारी करे। हट, चल, चल अपने घर, चल, चलो अपने घर, चल।